यहाँ रहे अम्मा, मने हम तोका कहाँ कहाँ नाई हेरेन, नहरी पे गयन हेरेन, पोखरवा पे गयन हेरेन, घुरियाहे घरे गयन, चिनकारू घरे गयन, ई तोहरे नाते कहाँ कहाँ हम्मे जहाँ नाई निकरा चाहित तहाँ हम्मे चली जाए के परत है। और तू यहाँ बैठी रहिउ। का करी बच्चा, कहूँ नाई मना वना लागत है, का करी? अरे ये तहार दादा कहिन जाओ झउआ में ईंटवा भर दियो, अब हम उठाई लइब जो तू भरे रहबू, तो उहे चली आन बहिनी ही भरे घरिया लंगिया। अरे अम्मा, तू झूठे विपत करत हू घारी सारी बनवाई के, हैं? आ का करी बच्चा, ठू चौवा चांगर लइए हैं, दूध वूध बेचब, चार पैसा मिली। अब मुँह कुस होई जात है, केकरे के यहाँ जाए दही दूध मांगे, अपने घरे रही ठीक रही। हे अम्मा सुनई, पहिले तो अम्मा तू ई मेर मुँह न बनाए रहो भाई, तू यह मेर मुँह बनाए रहत ही, जान परत है कि तोहरे केतना विपत फाटी परा है हमरे आए। जे देखत होइहें, जे ना जाने तेहू जानी जइहें, कौनो बात है जुगुर छल्ला आही। जाने सुने वाले तुहसे हुसियार हैं, सभे कहत होई कि जब से जुगुर छल्ला बहिनी आई, उनके महतारी का मुँह बना रहत है। जे ना जाने तेहू तू जनाई देबू, कानी कवन मेर मुँह सिकोड़े रहलू तू। अरे बच्चा, जेकरे बिटिया में ही तेकरे दिला से पूछो, जेकरे बिटिया में रहत ही और चली जात ही अपने घरे दुआरे बिटिये और ना सुखी रहे, तो महतारी बाप का कितना चिंता होत है। महतारी बाप जानत है बच्चा, का करी। अरे तब अम्मा, जस लद्दन तस पद्दन घोड़ी, जैसे औकात रहे तौनही घर में बियाह करे के चाही। ये हमार बच्चा, तहार बतिया एकदम सही बाय, लेकिन धन दौलत देख के तहार बियाह वहाँ करे रहन, अब हम का जानी कि तहार इतना नरक होई मोर बच्चा। अबे अम्मा, 4 साल छिपायन, अपने महतारी बाप से नाई बताए रहन, लेकिन अब मुँह खुली गए तो कुल बताइब, काहे ना बताई, का करी आखिर? हाँ, नहीं बच्चा, नहीं बतेबू तो कैसे जानब? बताओ, बताओ, काहे ना बताओ? देखो अम्मा, ई नैहर हुए हमार, यहाँ जय दाई मन कहत है तय दाई खाइत है भर पेट। आग लागे ये ससुरे, जहाँ भर पेट खाना ना मिले, कपड़ा ना मिले, शौक सिंगार का सामान ना मिले। ये बच्चा, सबसे बड़ा दुख, सबसे बड़ा दुख बहिनी है होत है कि जौने घरे भर पेट खाना ना मिले, कपड़ा लत्ता ना मिले, वहाँ जानो बिटिया बूड़ गई, बूड़ गई। हमार बच्चा का करी, तहार नसीब ही ऐसे रहा दादा, कहूँ हम जैसे रहन वैसे घरे बियाह दिहे होइत कितना नीक रहत। धन दौलत देखि के दुहा लड़का बियाह करे रहन कि सुखी रहबू। हम नहीं जानत रहन तुहे ना भर पेट खाना मिली, ना पानी मिली, ना पहिने का कपड़ा लत्ता मिली दादा, तना कर कछुआ था। 4 बजे पछिलहरा के उठब, माजब, सैंतब, बहारब, टारब, घर दुआर चिक्कन मुक्कन राखब, बनाइब, खवाइब सबका अम्मा। ओकरे बाद मा कहिहैं कथरी गुदरी सी डारो, जाला जुली झारी डारो, चाउर बिचारी डारो। अरे अम्मा, दुनिया के काम जौन तनी मनी करहु लायक ही, उहो नाई करा चाहती बूढ़ा हमार। आ करें चाहे ना करें अम्मा, कहि दी तो इहे कहिहैं कि हम जिंदगी भर निबाहेन, अब तू आयु पतुआ हो तो तू लियो जिम्मेदारी, जिंदगी भर हम ही करी का? अरे तो बच्चा, ये होता है कि पतुआ जाए तो आपन घर संभाल लिए, ना करे दे सास वास का कुछ, यह होता बच्चा। ये अम्मा, हमहू जानित है यह होता है, लेकिन का दुखो बेरा में ना दुख समझा? एक्को टुअक हमार बूढ़ा चाहे अम्मा एक्को काम ना करे, कौनो बात नाई है, हमें बहुत खुशी है, हम कुल आपन कह धई लीत है। हमहू जानित है कि ये जिंदगी भर ये करी, अब इनका वकत गए, अब हमार वकत आ है। लेकिन ए अम्मा, ई बताओ ई कि ऐसे चाहे जतना बेराम रही, चाहे जतना, चाहे जवन भय रहे, एक्को टकवा नाई कहती जाओ खाना पानी खाई लो, तोहरे कमजोरी होत है। एक्को टकवा नाई कहती कि हई चीजिया तू खायू काहे नाई हो, तहार हिस्सा धरा है हो, कुछ नाई कहती। अरे जो हमार हिस्सा ऐसे धरा रही तो आई बाई जो हम मारत रही थे कामे काज के नाते, हमार हिस्सा खाई ले ली। नाई सोचती कि पतोहिया काम धाम करती बा तो हो जरूरी है। अरे तो ई तो बच्चा बहुत गलत बात है, का करे तहार हिस्सा कौनो चीज खाती ही, अपना हिस्सा खाए खाली। हाँ, इहे कहिहैं तोहरे नाई निक लागत है हो, तू नाई खाबू है, बस खाई लीहैं। अरे अम्मा, ई तो कुल छोड़ो, कौनो बात नाई है, आपन मर्द नीक रहत है तो ससुरे में पतोह लोग दुख काटी के रही जानी कि चलो हमार मर्दा नीक है। अरे मर्दा दर चुप्पा है, वही महतारी के हाँ में हाँ मिलावत है। वन्हें नाई सोचे के चाही कि जब महतरिया हमार केतना उल्टा चलत ही हमरे मेहररुआ के साथे, तो अपने महतारी के समझावें। काटो हमार बच्चा, का करी, ऐसे सभे अपने घरे झेलत रहत है, का करे? अरे अम्मा, हम तो भुलाई गेन तुहसे बतिये बतावे। कहाँ तुहे यही नाते हेरत रहन नहरिया हरिया पोखरा ओखरवा पर। सुनो, अरे बूढ़ा का फोन आए रहा, तो फोनवा आई तो कहत ही कि हे सुनो हो, अल्ट्रासाउंड वाउंड करायु कि नाई? हाँ तो तुहा कहि दिया करा, दिहे हूँ पैसवा, अल्ट्रासाउंडवा कराई ली का? तब हम कहेन अम्मा, हम कहेन मने यहाँ के हमरे है लई जाए वाला, हम कुछ नहीं अल्ट्रासाउंड फल्ट्रासाउंड कराए है। तो कहत ही कि अरे हमें नतिये चाही, नाती चाही और नातिन वातिन ना होए पावे। आई रे मोरी मैया, अरे बाप रे बाप, मने बताओ, जो कहूँ ना होए नाती, नतनी होई जात, तब का करिए बहिनी तहार होवे? उहे तो चिंता में मरी जाइत है अम्मा कि कहूँ बिटिया होई के तो और नाई कदर होई वह घर में हमार, सबका नाती चाही, बेटवा चाही। अम्मा, हम कुल दुख बर्दाश्त कइ लियब, हम कुल काट लियब दुख वहाँ, लेकिन जब पेट काटे वाली बात आइ जात है तो हमें बड़ा दुख होत है अम्मा, हमरे आँखी से आंसू गिर जात है वहाँ। भर पेट खाना नसीब नाई होत अम्मा। अरे अम्मा, ई तो कहा हम यह चली आ है, नाई तो जानत है, यह कहती एक लड़िका के माई होए वाली है, एक्के दाई दुइये दाई खाओ, कौनो जरूरी है 10 दाई खाओ? हमार बच्चा, सबसे बड़ा दुख, सबसे बड़ा दुख, हम एक दाई नाई हजार दाई कही था बच्चा, ई सबसे बड़ा दुख हुआ जहाँ पेट ना भरे पतोहे का। न जनी कैसे इतना पाप केउ कै पावत है कि पतोहे का थरिया निहारत है। अरे हमार अम्मा कब्बो कब्बो मना कहाला कि फांसी वांसी लगाई के मरी जाई। हरदम सुनाई है, ई नाई लाहियो, ऊ नाई लाहियो, सभे दहेज लैला ढेर ढेर आवत ही। उलट के जवाबवा देवे हमरे बहुत आवत है अम्मा, लेकिन नाई दीत। अरे तो का भा कहूँ पाँचों अंगुरी बराबर हुआ था, केउ ज्यादा दहेज लावत है, केउ कम लावत है। अरे पतोह का मतलब हुआ कि बनावे खियावे, सेवा बर्दाश्त करे, सास ससुर का अपन घर, अपन घर या समझाए। अब ई नाई दादा कि पतोह आही तो उन्हें गारी तारी लियो, नेबुआ घोर निचोरी लियो, पी लियो। अम्मा, हम तो कही थे पतोह राखे करेजा हो तो बेटवा पैदा करे, नाई ना करे। ये जब देखत ही कि पतोहिया में नाई कौनो कमी है, काम धाम करे रहत ही, सेवा बर्दाश्त करत ही, जौन कही था तौन सुनत ही, तो कम से कम पतोहिया का इतना हक तो दिया है अम्मा कि उहो अपने मन का जी सकाए। कौनो चीज निकाल के अपने मन से वह घर में खाए नाई सकी था। अरे हमार बच्चा, तू बहुत कष्ट झेलत हो दादा, का करी? तोहरा बतिया सुनी के बहिनी ऐसा हाफा आवे लागत हो हमरे। अरे दादा, ऐसन हाफो आवे लागत, का करी बच्चा? हे अम्मा, जानत है, हेढ़ा का स्कूल खुले वाला है और पढ़ाई होई बिहान से। ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, गौवा का सभे जनी जइहें पढ़े, तहूँ पढ़बे अम्मा? भागो बच्चा, तुहूँ गजब बात करत हो दादा। हम आपन दुख लइके कहूँ परी है, सोचत है दिन रात सोचे हम मरी जाइत है। भगवान जेका बिटिया बेटारो दियत है, तेकरे महतारी का जानत है तू एको मिनट का चैन रहत है? दिना रतिया अपने बिटिया के बारे में ते सोचत रहत है कि गई ही तेहू घरे दादा, हमार बच्चा सुखी रहे, कौनो नरक ना हुए। अब जेकरे बिटिया का नरक होइ जाए, तेकर दिमाग ठौरी के नाई रहत कि कुछ सोचे साचे, और उहे बिटिया नहीं के जिंदगी निगाही में नाचेला बच्चा। हम का पढ़ाई लिखाई पाइब, पढ़ पाइब एको अक्षर? अरे तुहे नाई पढ़ावे का, पढ़े का है। नहीं बच्चा, हमरे मान का नाई है दादा, उ कुल हम नाई पढ़ब बढ़ब। हे अम्मा, अरे उ भुलाई गएन। हाँ, हाँ, हे अम्मा, हे कहत रही ना बड़की भौजी, ललका दखिनहा सभे जइहें पढ़े। हमें कहत रही, फोन करे रही वही दिना कि तुहूँ पढ़ लियो चार अक्षर बहिनी, तो तहार मान जान तोहरे घर में ज्यादा रही। अरे ई कैसे जान गई कि मान जान तहार नाई है? अरे अम्मा, उनका कहे का मतलब ई रहा कि पढ़ लिख लेबू तो मान जान ज्यादा होइ जाई ससुरार में, कि मने ससुररिया वाले इहे सोचे लगिहें कि हाँ देखो पढ़ लिख लेथी। हे अम्मा, हम तो कही थे न रिया कि लाओ जाई बिहान से पढ़ी और खूब बढ़िया, इतना बढ़िया से मेहनत से दिमाग लगाई के पढ़ ली और जाई बस मुँहा करिखा कई दी सबके अपने ससुररिया में। अरे हमार अम्मा, जो तो हमरे बिटिया होई के तो हमार ऊ रौरवा नरक होई अब की वहाँ की काऊ बताई। पढ़ लो बच्चा, पढ़ लो, तो पढ़ लो बच्चा, हम नाई रोकी, तो पढ़ लो हमार बहिनी, पढ़ लो हमार बहिनी, हम नाई रोकब। अम्मा जानत है, अरे पढ़ लेब ना तो कौनो वांट वांट सरकार निकाल दी अगरी, तो कौनो नौकरी ओकरी पाई जाब, चार पैसा हाथे में रही तो केहू का ससुरारी में मोहताज नहीं रहब। हाँ बच्चा, हमहू यह सोचित है कि सरकार जब योजना चलाई बाय कि जे पढ़े जेकर मन कहे हेढ़ा स्कूली में, तो छोट मोट कौनो योजना चलाई के कौनो नौकरियो दे दी है। बच्चा सही तू कहत हो, पढ़ लियो हमार बहिनी, पढ़ लियो। हाँ अम्मा, उहे तो आखिर व्यर्थ में यहाँ 8-9 महीना रहब, ऐसे नीक है कुछ हासिल कैली। अब तो हम सोच लिहन अम्मा, हमें आपन किस्मत अपने संवारे के परी, तब ससुरार में हम जगह बनाए पाइब सबके दिल मा। बड़ा लालिच होई गए हमरे ससुरारी में सबके। सास त वैसे, ससुर त वैसे, देवर त वैसे, कुल बहुत हरामी हैं। कौनो के अंदर दया मोह नाई है अम्मा। अच्छा बच्चा, यह कुल में चिंता नाई कही जात, तहार शरीर दूसर में रहा है। अब हमें चिंता उंता ना करो, जौन आगे देखाव का करो हमार बच्चा। ठीक है अम्मा, हम जाब बिहान से पढ़े।